गइन सब केहू। आइ गयो। और ई का लइके आए है? अरे पन्नी है पन्नी, बरसतवा आवे के पहिले माई कह रही पन्निया छावे के मड़ैया पर, उहे गए रहे लावे। अच्छा ठीक बा, माई आई ओसे कह दियो पन्निया लाए के धइ दिए ही। आ तनी जल्दी से खनवा काढ़ देव, खाए लेई, हमरे बड़ी कस के भूख लाग बा। काव देई खाए के? घर में ना दाल है, ना तेल है, ना मसाला है, ना कौनो सब्जी है। घर मारे हमार जान जात बा, अब घर में खाना पीना कुछ बनबे नहीं किया। एक काम करो, अपने पटीदारे के यहाँ से जाए के एक कटोरिया दाल मांग के लेके चली आओ। अरे कुछ ना रही, कम से कम दलिया भतवा खाए के पेटवा भर लेब। तब के तनी जल्दी से तू बनाए देव, जब तक हम खाए ना लेब तब तक कहीं जाइब नहीं। ए जीजी, अरे घर में बाटियो? जीजी घरा में नाही बाटिन। अच्छा तू ही चली अउतियो। अच्छा तय है छोटकी, कहा थे तनी हमें एक कटोरिया दाल दे देबू? आय, एक कटोरिया दाल? ले एक कटोरिया हमें दलिया दे देबू? तो जाके झट से दलिया बनाए दे। काहे के बात है, यहीं रुक, हम दलिया लेके आवत है।